तैयार भए है, अबही खानवइ नहीं बने भए है, जाई हाली से खाना वाना बनाई ली, तब फिर नहाई धोई के वही लागे तैयार होई। का? तोहरे सब जनी तैयार होइ गए, यहाँ निकरे वाली है, हाँ? मम्मी, मम्मी, हम चलबे मेला देखे, हम चलबे। ए मम्मी, कल्लू जइहे तो हम लेके चली, हाँ, हम चलबे मेला देखे। काहे रोड होई गना गए है। ए मम्मी, हमका बहुत दिन होइगा मामा के ना गए, हम चलबे मेला देखे, हाँ, तोहरे सबके साथे। हाँ, हाँ, काहे ना जाबा, काहे ना जाबा दुनो जने। सबसे पहले तोहरे दू जने जा, चला जा देखिया मेला, तो फिर हम जा बाद में देखे। काहे से सबसे ज्यादा जरूरी तोहरे दू जने का बाई ना, स्कूल न जाए कहाँ, मेला ढेला देखे जाए, जहाँ हुए तहाँ, तुरंत कहिए हमहू जाए मेला देखे, हमहू जाए मेला देखे। अब एक दाईं झूठाई कह दे कि जा भैया आज पढ़िया, तब का कहिए नाही, हम न जाबे पढ़े, हम न जाबे स्कूले, हम मेला देखे त तई दम से तैयार हो गई हैं। हाँ, हाँ जीजी, जा देखे आओ, मेला देखे जाती है, हवे करा, लेकिन अपन छेड़ी भेड़ी जौन जी आए हैं ना, इनहू सबका ले जा, आ जानो भैंसिया चार ठो राखे हैं। भैंस, छगड़ी, पड़िया, कुल उठाए के लइके जा। केहू का हियाँ छोड़ियो ना, हाँ। नाहीं तो कहा अकेले अपना निकाल ली, और हियाँ जंजाल हमारे ऊपर धइ के जा। हम चली छगड़ी बकरी तहार रखाई। बड़की दीदी हमारे मान के तो ना है ना भाई कि तहार छगड़ी बकरी हम रखाओ, जियाओ पालब। अरे भैया बहिनी, ई तो ट्रेलर रहा, ट्रेलर। मेन वीडियो तो अबहीं बाकी ना भाई। तो ये भैया बहिनी, वीडियो में आगे बढ़े से पहले अगर आप लोग हमरे चैनल पर नया होइहैं और हमरे चैनल का सब्सक्राइब ना करे होइहैं बहिना, तो तुरंत यही लागे सब्सक्राइब कर लिए और वीडियो का लाइक करें, शेयर करें और कमेंटो कर दिए। और भैया बहिनी, वीडियो अगर पूरा पूरा देखा जाए तब मजा मिले, ना तो बिना पूरा वीडियो देखे मजा वजा मिले वाला नहीं है। फिर चलो ना भैया बहिनी, वीडियो का आगे देखा जाए और वीडियो का भरपूर मजा लिया जाए। Hello, hello. हाँ बुआ, नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। और बताओ बहिनी, भले है? हाँ बुआ, हम भले है, तू भले है? हाँ बिटिया, हमहू ठीक है। और बहिनी बताओ, खाना वाना खायो? हाँ बुआ, हम तो खाए लिहन, तू खाए बुआ? नाही बहिनी, अबहीं तो नाहीं खाए, खाना वाना बनायन और इनका कल्लू का दिहन, पिंकी बहिनी दिहन, इनके दू जने खाए लिहन। अब बर्तन वर्तन माज धोए के छुट्टी कर ले आई, बाहर सहित ले आई। अब चलते ही हम नहाए धोए के तब वही लागे खाना वाना खाब। अच्छा बहिनी, कहाँ है तोहार मम्मी? मम्मी यही है, मम्मी के दी फोनवा बुआ। हाँ, हाँ, दे बच्ची, तो बहुत जरूरी काम बा, अपनी मम्मी से बात करावा। हाँ, रुक जा बुआ, दिया था अपने मम्मी का। हाँ, ले, ले मम्मी, ले, ले बुआ बात करिए तैसे। हेलो, हाँ दीदी। हाँ, हाँ बहिनी, सुनात बा, आ दिया बुआ। नमस्ते दीदी। नमस्ते बहिनी, नमस्ते। और बताओ बहिनी, भले है? हाँ, हाँ दीदी, सब भले न बाटे। आपन बताओ दीदी। अरे बहिनी, ठीक है रहे के चाही। हाँ, यहू सब ठीक है बा, हमहू ठीक है। हे दीदी, चलबू ना मेलवा देखे कुंभ वाला? हाँ, हाँ बहिनी, बस वही ताईं त फोनवा करे रहन तोहरे लगा, वही ताईं लगाए रहन फोनवा। त कहिया जात हा सब जनी? अरे दीदी, बिहाने सब जात है, टाली बुक होइगा बा प्रधान वाली, जेका जेका जाएगा बा, आपन आपन नाम सब लिखवाए दे हैं एक ठो पर्ची में। त का भा दीदी, तहार नमवा हम लिखवाए है, चलबू कि नाहीं? अरे बहिनी, हमारा नमवा लिखवाए दियो पहिले ही, बिना हमसे पूछे पाछे। तब का हो दीदी, हम जानत रहन तो तोहार मन कहत बा ना मेलवा जाए का, त एक बार हम तहार नमवा पहिले लिखवाए दिए है। त दीदी बिहान 7-8 बजे ले अपन तैयार होइ जाई, वो हमारे खिए चली आए। और फिर काहे से 10-11 बजे ले टाली निकल जाए हियां से। चलो ठीक बा बहिनी, देखा ठीक है तो हमहू चली आऊ भाई। या दीदी, ठीक है काहे नहीं, चाहे ठीक है चाहे ना ठीक है, लेकिन मेला घूमे चले के बा तो चले के बा। अब तहार नाम लिखवाई दे है तो लिखवाई दे है, पैसा वैसा सब जमा कर दिए है। आ इतना दिन होइगा बा, ढेर रोज से आए ना यहाँ दीदी, चली अब जानू कि ना, यही बहाने अपने नैहरे घूमी जा। माई से मिली लिया, बाबू से मिली लिया, भैया भौजी से मिली लिया, सब ही वही यही सैती घरे यहाँ है। और देश परदेश से सब लौट आए हैं यही मेलवा के चक्कर में। हाँ, हाँ बहिनी, उ त बतिया भई रही भैया भौजी से, अम्मा से बात करे रहे ना भाई, परसन लगाए रहन फोनवा। जाने दीदी, रोजे रोजे मौका नहीं मिला, अब जब मौका मिला बा त चौका मार दिया, आवा चला घूम आवा जे मेला वाला देखी आवा जाए। आओ, जान बाटे, या दीदी, एका नहीं सुनी, अब की बहुत बम्पर मेला लाग बाटे बा। उनके पंडोही के माई वाई गई रही, उनके दादी गई रही, पंडोही के माई गई रही, लंबू पतोहिया गई रही, नक्षेदी के मेहरारू गई रही। सब जनी देख देख आई, कहत रहिन, "बहुत बड़ा, बहुत बम्पर मेला लागा बाटे, एकदम भीड़िन भीड़ बाटे, मनइन मनइन एकदम भरा है।" अरे तो हाँ रे बहिनी, कुंभ मेला है, वहाँ भीड़ हुआ भाई करत है, मनइन मनइन रहबे करी है। अब का हो दीदी, चला एक दाईं अपना सब घूमी आवा जाए। हमार मेला देखे जाबे ना। अच्छा चलो ठीक बा बहिनी, अब फोनवा रखा था, यहाँ जाई हमहू नहाए धोए ली। हाँ, हाँ, चला ठीक बा दीदी, रखा। हे मम्मी, हमहू चलबा मेला देखे। देखा मम्मी, अगर कल्लू के लेके जाबू मेला देखावा, तो हमहू जाबे, हाँ, कि तो हमहू के लेके चली। बहुत दिन होइगा बा, हमहू मामा खिया नहीं गई, मामा खिया जाबे, वैसे सबसे मिल लेबे, मौसी वौसी से, नाना नानी से मिल लेबे, हम मेला देखी आउब। हाँ, हाँ, जा पहले तोहरे दू जनी मेला देखी आवा, काहे से तोहरे दू जने के जिंदगी बीती जाता बाटे ना। और तो तोहरे सबका कभर रोजी न होई मेला वाला देखे का। जा पहले तोहरे दू जने मेला देखी आवा, तब फिर हम जाब देखे। हाँ, हाँ, जा, जा, कुल घरे देखि आवा जा मेला। केहू रही ना जात जाया। अपन छेड़ी भेड़ी लेके जाए, वो जाने चार ठो पड़ियवा, और एक ठो भैंसिया राखे यहाँ। सब कहाँ के ले जा, दो ठो बकरिया जानी राखे यहाँ। कुल कहाँ के ले जाए, केहू को यहाँ बचाई ना। हमरे बाल पे ना छोड़ियो भाई, हाँ। हमार तो हिम्मत ही नहीं ना केहू का हम खवाई पियाई लेबै। ना तो हम तोहरे दोनों के दहरा के देखी पाउबै, ना तो छगड़ी बकरी भैंस के राखी पाउब। जाए तो सबका लेके जाए। बतावा ले बहिनी, जाती हैं कुंभ के नहान। माघ मेला देखे जाती हैं, माघ मेला देखे बिना दोबारा आनी है। आ तवन इनका गेदो के दहरा जौन मिया नंगा नहीं है। और राखी हैं हियाँ पड़िया भैंस या छगड़ी। हमरे बाल पे राखी के जाती हैं कि हम यहीं इनके सब कोई बकरी और भैंस चराउबै। बतावा ले बहिनी, हमरे बाल पे छोड़ के चली जइहैं, कहूँ नैहरे चली जइहैं, कहूँ चली जइहैं, कहूँ रिश्तेदारी चली जइहैं, और गति होई जात हमार। बकरी चरावत चरावत हमार गोड़ लंगड़ होई जात है। एक तो इनका एक बकरी ना सुधी है, ना बकरी सुधी है, और ना इनका बकरा सुध है। कौनो खेत में लेके जाए तो लुगा से कहूँ केहू को मटर नोच के खाए लेइहैं, कहूँ केहू को सरसों लाही खाए लेइहैं, कहूँ केहू को चना नोच के खाए लेइहैं। यह जान लिया बहिनी कि एकदम निरगित होई जात, निरगित। भाई हम तो सब सीधी बात ही बताई दी थी कि तहार छगड़ी बकरी हम चारा ना पाउब, एका जान लियो, हमरे बाल पे ना छोड़ के जायो। अगर तोहरे मेला देखे के बहुत शौक चढ़ी हुआ तो फिर आपन छगड़ी बकरी हाँक ले जाए साथ में। राम दे बहिनी बतावत है, जौने दिन हम इनका छगड़ी चराए रही थी, कौन कौन मेर हम इनका छगड़ी चराई थी, उ तो हमहिन जानी थी, हमार हालत कैसे रहत है ना। हमार राम दे बहिनी कहा थी, इतना जोर गोड़वा हाथवा पिरात है, इतना जोर पिरात है कि तुमसे का बताई। यह जानी लिया बहिनी कि खाना पीना खात नाय बनत हमसे, ना तो पूरा रात हमें ओंघाई लागे, रतिया भय वैसे जागा गई बहिनी, रतिया भय। एक तो बहिनी इनका भैंस ही बाटे, भैंस का अगर जब कहीं खोल के जाई बहरिया दी बहरे, तो यस मियर भागत है बहिनी पगहा छड़ाई के, यस मियर भागत है कि जैसे छुट्टे साँड़। अब बतावा ले बहिनी, उतना बड़ी के पाड़िया हमरे मान के बाटे, हम ओका भला पकड़ी पाउब? वो तो कहा बहिनी, जैसे भागे लागत तैसे हम पगहा छोड़ दी थी, नहीं तो हम ओका घेरा ले जाए वही में, वही में नाक वाक सब पचनी पुचनी होई जाए। अब बतावा ले बहिनी, जैसे वाका हम खोई तैसे जाए कहीं गड़हिया लपा से हल जात है भैंसिया। अब की तो हमहू पाछे पाछे जाई। अब इतना बड़ा के गड़ही बा बहिनी, इतना झाला झांकुट बाटे, वही गड़हिया में पानी उभारा बाटे, वही गड़हिया में जोकिया जान लिया, भैंसा ही जोकिया हुआ है बहुत ही। अब अगर कहूँ हमका वहीं घेरा ले गए तो जान लिया बहिनी, जोकिया यस मियर नचिहैं, यस मियर नचिहैं कि हम छोड़ाई न पाउबै। कौन मियर हम इनके भैंस पड़िया रखाओ बहिनी। अपने तो बड़की जीजी निकल लिया वो नैहरे मेला देखाए। अब हम यही झुराई झंकी तोहरे पड़िया और छगड़ी के पाछे। अपने जाके नैहरे टहरा, यारी हमारे जीव का जंजाल होई जात है छगड़ी बकरी। अच्छा अब रहा जी, अब ढेर ना गावा ललका, एका हम बताई देत हई, हाँ। रहा जी, हम जाबे ना करबे, कहूँ ना जाबे। जा तोहरे सब टहरा जइया घूमे। ना जाब हम कहूँ ना जाब बस। अब तो खुश होई जा महारानी, अब खुश होई जा, मुँह बनाई है बानरिया। राम दे बहिनी तोहरे सबसे बतावत हई, कब्बो यस नाई ना, कौनो यस दिन नाई ना कि कहूँ हम जाए, चाहे नेवता हकारी हुए, चाहे नाते रिश्तेदार खिया हुए, चाहे अपने नैहरे हुए, कहियो नाई ना कि हम सुख से चली जाई, कहूँ कुछ परी जाए तो। कहूँ भी जाए के मारा देखत यहाँ बहिनी हमरे घर में कैसे कजरवा मची जात है। अब यह राखी हुआ तो बाटे 7-8 महीना होई गल, वह राखी के गई रहे ना अपने नैहरे, राखी बांध लिया ने। अब वो बहिनी खाली राखी बांध के ज्यादा रुकबो नाई करे, वही आधा घंटा 1 घंटा जहाँ रुकी रहन, बांधन बांधन, तैसे बहिनी नीक रखिया नाई बांधे पाएन, झट्टे निकल आएन हुआं से। का झिनकुआ के बापा एक मारा उतलियान रहे कि जल्दी चला, जल्दी चला, हियां चले के बा, हुआं चले के बा, हमार बहिनिया आवत बा, दका आवत बा। वही राखी गए रहन बहिनी, सबसे मिली भेंटी नाई पाए हन। त ये सोचत रहन कि कुंभ मेला के नहान जाती है हमरे नैहरे से सब जनी, हमरे माई वाई, हमरे बहिनी वहिनी। त वही बहाने सोचे रहन चली जावे, हमहू मेला वाला घूमी टहर आउब, अब अपन नैहरे में सबसे मिल भेंट कर आउब। तवन देखा दिया बहिनी, हमरे घरे कौन कचरवा मचा बाटे। अबहीं हम अपने नैहरे पहुँचे नाय पाए, आ तवन कच कच शुरू होई गए, कौआ रुआरा मची गवा। अरे बड़की भौजी, काहे तू इतना परेशान है? हम हई ना, हमरे रहते हुए तुमका भला परेशान हुए परी जाए? या बड़की भौजी, हमरी वाली ताका, हमरी वाली ताका भौजी, हम हई ना, हम कुल संभाल लेबै। ये भौजी, आज आटे इतवार और हमरे स्कूल के छुट्टी बा, आज हमका स्कूल ना जाए के बाटे। जा तू अपन मेला वाला घूमी टहरी आवा, अपने नैहरे चले जा, अपन सबसे मेल भेंट कर आवा भौजी। आओ, हम तहार भैंस या छगड़ी कुल संभाल लेबै। वैसे खोल देबै, तहार पाड़िया खोल देबै, और छगड़ी बकरी खोल देबै कुल। अपन चरिए मारी, हम घास काटी लेबै दू चार बोझा। लइके आओ, कोई वेला काट के खवाओ फिर। जानू बड़की भौजी, छोटकी भौजी के बात का तू अपने मन पे ना ले जानू। हाँ, हम हई ना, हम कुल संभाल लेबै। अब इनके भाई उहे सहूर है, अटे कि कौनो भी बात सुन लिया, बस बकर बकर पकर पकर शुरू कर दे हैं। जानी भौजी, अब मुँह ना बनावा, जानू कि ना, अब ज्यादा उदास ना हुआ, जा खाना वाना खाइए नहाई धोए के, और अपन पैकिंग वैकिंग कर लिया, तो यह बिहान सुबेरे निकल जाई 8-9 बजे ले। जा अपन मेला वाला देखी, एंजॉय करी, नहाए वहाए लियो खूब बढ़िया के कुंभ मेला में। हाँ मम्मी, हाँ, बुआ सही कहा थी। चल मम्मी, चला जाए मेला देखे, चल। अरे हमार निकोई गोठला बहिनी, हमार ननद रानी, तू ही यही घर भर में सबसे सुंदर यह, सबसे नीक यह, जवन हमार हर बात समझा थी। अरे बड़की भौजी, अब हमका शर्मिंदा ना करा, जा अब तू खाना वाना खा, तैयार हुआ, अपन तैयारी करा। अरे बहुत बहुत धन्यवाद हमार गोठला बहिनी, बहुत बहुत धन्यवाद। हाँ हाँ भौजी, चला चला रे कलुआ, चमेलिया, तहूँ तैयार होइ जा हाली से, चला तो सबके मामा के घुमाए लाई। चला तोहरा सब मेला वेला देखि आवा। अरे मम्मी, हमहूँ के ले चलबे? हाँ चला मम्मी चला, हम तो तैयार है। अरे बड़की जीजी, तुहूँ आया हा मेला मा? अरे चटकीला बहिनी, तुहूँ आया हा? हमका पहिले काहे ना बताए, नहीं सथवा आए होतेन। अरे जीजी, हमहीं नाहीं जानत रहन, नहीं बलाए ना होतेन। अब आए अपने नैहरवा, अपने नैहरवा से आवती है कि ससुररिये से आवती है? नाहीं हो चटकीला, नैहरवा पहिले आएन तो अपने अम्मा उम्मा सथवा आएन। हमरे अम्मा उम्मा यहीं चाट खाती हैं बगलिए। हाँ, हाँ, वही खाती हैं चाट गरम गरम। हमरे सब तो खा लियन भैया, हम चाउमीन खाएन, हमरे ये चमेलिया लेहे बा चाट, हमरे कलुआ गोलगप्पा लेहे बाटे। अब भाई हमरे सब देख लेन, अब हम निकल लिए थे, काहे से हमका भैंस वैंस वहीं देखे के बा ना, भैंस पाले है, बकरी है, उनके सबका चरावे के रहत है। अब भाई वतना टेम नाहीं ना हमरे लगे, हम यहीं से निकल लिया थे। अब आपन इनके सब जब मेला वेला देख लइहैं, चाट वाट खाए के आउबै करिहैं। अरे आवा चली नहाए वहाए लिए जाए, तब जावा जाए। कैसे या बहिन मारे, अउते भरे में तुका भागम भाग परा बाटे। कैसे लागत बा रोजे मेला में देखाए आवत हैं। अब इतना दिन पाए आई हैं तो ई नाहीं कि पूरा नीक से घूमे टहल लिए, देख सुन लिए, आपन नहाए धोए लिए, तब फिर वही लागे जाए। अबहिन ना जा जीजी, चला हमरे साथे चला, ये मुरैया बेच दी हाली से। अरे हमारी मैया रे मैया, का रे चटकीलिया, ई मुरैया बेचे लाए हैं, हम तो कहीं खरीद के लेके जाती हैं। जा हो हमार बड़की जीजी, इतना ढेर के मुरई भला हम खरीद के लेके जाबे? अब तैयार रही, हम कहे लावा जाई वही मेला में बेच लेबे मुरैया, कुछ पैसा जुहाई जाए, आपन हमहू मेला वेला देख लेबे, चाट चाउमीन खाई लेबे। अच्छा बहिनी, तोहरे मुरई तैयार होई गबा, बड़ी मोट मोट तोहर मुरैया देखात बा। अरे का कह दिया बड़की जीजी, बहुत एकदम झुझुनी लाग बा हमरे खेतवा में, बहुत जोर मुरैया फरी बा, बहुत जोर लाग बाटे, अब बढ़िया मोटे मोटे बाटे, एका अचार मचार बनावे लाग बड़ा बढ़िया बा। ले जाए को जीजी बताए, हमरे खेतवा में तैयार बा, ले जाए तुहूँ। बस खाली उखारे उखारे के बा, बताए होते तो उखार के धरे होते, नहीं चला अब आज चला जाए, फिर संझा वाले उखारे लाग तो बिहान सवेरे लेके निकल जाए अपने नैहरे। अरे चटकीला बहिनी, अब का रुकी, अब यहाँ हमका सगरा मुश्किल बाटे छगड़िया रखावे का। अब वो नहीं ना, हमरे ननद रानी है, अकेले कहीं कि हम सपारी लेबै। आ का बहिनी, उनका वैसे पढ़े लिखे के रहत है, का वही हमार छगड़ी बकरी देखिहैं। अरे बड़की जीजी देख ही लेइहैं, वतनी बड़ी हैं, उतनी सयानी हैं, का देखी ना पइहैं बकरी। अब देखा जीजी, ज्यादा हमसे चिरौरी ना करावा, जानी कि नहीं? चला आपन का का खरीदे, हमारा सामान खरीद ले आ जीजी। अरे चटकीला, अब इतना दूर आए हैं, हम कहे लावा जौन खरीदे के खरीद ली दुनिया सामान, कहाँ रोजे मेला वेला देखे छुट्टी मिलत है। अब जब चली आ रहे हैं, हम कहे लावा आपन शौक श्रृंगार खरीद ली है कुल, मेहंदी खरीदे है, टिकुली बिंदी खरीदे है, पर्स खरीदे है, अपने बिटिया वक्त है, चूड़ी कंगन खरीदे है, गटई महके, नाकी महके, काने महके, कुल खरीद ले है, अपने बूढ़ा के ताई ले ले, अपने नंद की ताई खरीद ले है, अपने दौरनिया के ताई खरीद ले है। मने बड़की जीजी जब आए है अपन दूर से, तो गरी गरु गम्हीरन जाती है, पूरा हरे सामान खरीद ले है तू तो। हाँ हो बहिनी, का करबै करी, जब घरा मनई है तो फिर लागे ना सामान। तब का हो जीजी, अब जकरी ताई न ले जाबू, तेरे से आई नहीं जाए। चला ठीक है बा जीजी, ले लिहो। लेकिन जाए ना देब जीजी, पहले चला हमरे साथे, ये मुरई खाली बेच ली हाली से, और एक बिकाए में कतन दिया लागे, इतना बढ़िया ताजी ताजी मुरई बाटे, बिकाए जाए जहाँ झर्रे से धार पे, तुरंत गाहकी लाग गई है। तो चला जीजी, पहले नहा वहा ले जा, तुका नहाए दी खूब बढ़िया के, तो फिर वही लागे चला जाए। अब जब चटकीला इतना तो जिद करती है, इतना चिरौरी करती है, चला फिर नहाए ले थे, एक डुबकी लगाए दी, तो फिर वही लागे चली। हाँ, तो फिर और का बड़की जीजी, अब इतना दूर यहाँ, यहाँ साल भर पर मेला लागत है, तो फिर भला नहाबो न करबू, नहा वहा लिया, अपन जौन पाप वाप करे होबू सब धुली जाए। देखा चटकीला बहिनी, हमार दिमाग ना खराब करियो, हाँ, एक हम बताए देत हई, कैसे पाप करे है। अरे ना, हमार बड़की दीदी, बुरा ना मानी, अब वैसे हम तो मजाक करत रहे नहीं, हमरे बात का सीरियसली ना लिया बड़की दीदी। चलो नहा लिया जाए, एक डुबकी तो लगा लिया कम से कम। कौन कई रोज कुंभ के नहाने आवत है मेला देखे। चला दीदी चला। ए मम्मी,